सुगनवा ई आज के जानी कहाँ रहि गए है। हाँ, रोज 4-5 बजे आए जात रहे, आज देखाते ही नाई है। हाँ, का बताई अब हम। सोचेन हा चाय बनाइब अउ पियब, अब आवे वाले है तो अभी तलुक नाई देखाने तो कवन मेर चहवा चढ़ाई दी। ला बूढ़ा से नी पूछी तो कहूँ आए के कहूँ चला तो नाई गए, हम घरे ही मइहाँ रहेन। अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा, हमार सजनवा आए रहा। का चिल्लात हिस रे बड़की, का भवा? अरे सासू अम्मा जी, अबही तलुक हमार सजनवा ना आए, के जानी कहाँ चला गए है। तू देखी हो आए रहा का घर, हम घर ही में रहेन। तहार सैया तो रोजे हरान रहत है, जाती नहीं हेरती नहीं, का करे हियाँ बैठी हू छुरा चाकू लेके। हाँ? सीधी बात करे नी तो देखो बूढ़ा के टेढ़ बोलत ही। हाँ, नहीं तो शादी ब्याह करके उनके साथे जिंदगी जर गए, हमार जिंदगी एकदम से निझंड होइ गए। हाँ, दिनों रात जुजुआते बीतत है, उन्हें हियरत बीतत है। एक तो हमार महतारी बापी इतना दान दहेज दिहिन आए, और ढंग के मर्दो नाई मिला आए। जब हमार अम्मा पापा ई तय तुकार करे आए रहा, पूछिन जाचिन रहा कि तहार बेटवा नशा पत्ता तो नाई करत है, तब तो हे ऐसा ऐसा मुड़ी हिला दी, "नाही, नाही, हमार बेटवा तो बहुत सीधा साधा गऊ है, गऊ।" झूठ बोल के हमार जिंदगी खराब कई दीन ही। कोई नदी गड़ऊ नहीं का, जब देखो जब हमेशा पी पी के यहाँ वहाँ उल्टा रहत है, उल्टा। आए, जब पूछी नी कि पियत तो नाई है, "नाही, हमार बेटवा नाई पियत है," यही में का मुँह मटकाए मटकाए कहत रही बूढ़ा। अब ई यहाँ वहाँ उल्टा पर रहत है। अच्छा, थोड़े लापरवाही कइ जात है, ख्याल नाई करत है हमार बेटवा, तो का चौबीसों घंटा पिए रहत है? आए? हाँ, अब हमार यह काम रहि गा है, चली गाँव गाँव, घर घर, गली गली, मोहल्ला मोहल्ला, सबके हियाँ हियरी उन है। आ टोली पड़ोसी मइहाँ कि हे हो हमार मर्दा आए है ऐसी, हे हो तहार काका आए है ऐसी, हे हो तहार भैया आए है ऐसी, ऐसे पूछ पूछ के हियरी चली। मर्द होई के यहाँ वहाँ छुछुआत है, मेहरारू होई के चली गली गली उन्हें हियरी, नदी गड़ो कहिया इनका हैया भगवती सूंघ लई जाए, जीव कच्चा कइ दीहिन एकदम से नी। अपना गलतियाँ नाई दिया थी और दूसरे गलतियाँ पहले आगे दिया थी। आए बता, टाइम टाइम से ना खाना पानी नाई पूछा थी, टाइम टाइम से नी। आए यहाँ वहाँ उन्हें खुला छूट दे दियो है तो जहाँ मर्जी जाए। आए उन्हें टाइम टाइम से नी पूछा, बुलाओ, पुचकारो, तब तो वो तोहरे कब्जा में रही है। हाँ, हाँ, वही 2 साल का दूध पिए बच्चा है, चली उन्हें हम पुचकारी बुलाई हियरी। हाँ, उन्हें हम टाइम टाइम से बनाए नाई दी थे। हाँ बूढ़ा, तू ही बनाए के दिया थी, या आवत होइया कोई बनाए दे जाते होइया उन्हें। आए बता, संझा सुबेरे खाना दोपहरे हम बनाए के उन्हें दी। अबही इंतजार कर रहन कि आवे तो चाय बनाई तो पिया जाए, आए? तो उनका दिनों दिन पता ही नहीं रहत है कि कहाँ रहत है, कहाँ नहीं। कबो हमार मूड घूमत है, चली जाए तो हियरे, तो देखो पता लागत है, कबो पड़ोसी घरे, कबो काकी घरे, कबो चाची घरे, यह हाल रहि गा है। मेहरारू है के हम बार बार उन्हें चली हियरे, जा तू ही हियरी आवो, का तहार लड़का ना हुए, तहार कुछ नहीं लागत है, हम ही जाई गली गली हियरे मेहरारू है के, तू तो बूढ़ पुरनिया हियरे जाओ अपने लड़का कहिया तो चल जाई, घर के पतुआ जाए मर्दन कहिया हियरे, बहुत नीक चलावा है यह घर का। हियरे कहूँ चली जाई था, मिल जाइए नाली गढ़ा मइहाँ। आए, तू कहब चलो जी घरे, तो कहिए तू क्या हुआ? हमें चिन्हबे ना करिए, ऐसे धकियल दिए हमें। आए, हम नाई जाबे देखे, जाओ देखो कहाँ गए, कहाँ नाई गए, जाओ हियरो तू। अब भाई एक बात कहि दिया तो झर सुलुक जाइए ऊपर से नीचे तक। का कहबो, का कहबो, तू तहार जबनिया बहुत है ना, जोन कहा वाली खींच लिया अब रखिया लगाई के। खींच का लिया अब रखिया लगाई के, ऐसे जीव जरी अब दूसरे लगे चली जाबो तो हू खती बोली ताना मर बवाई। हाँ? अच्छा, ये मनम है का तोहरे? ना ऐसन ना कही तो का कही बताई? कौन हमरे साथे मार बरा बुताए जात है एकदम से नी? ना कुछ ओढ़े पहिने के जानी, ना खाए पहिने के जानी, कि कौन मेर का हुआ था, ना पति के सवाद जानी। हाँ, बताई, ऊपर से कहा थी कि अच्छा ई करम करबो का, इहे करे चाहत ही? हाँ, जीव जरत है तो का कही? अब तुहे कौन मेर के का सिंगार चाही, का चाहे पटार चाही, आए? का नाई किहा ही हो, देखा इतना बड़ा वाला मथबंदिया पहिने हो, साड़ी पहिने हो, गजरा लगाए हो, अब का का चाही तुहे? पूरा शरीरिया भरे मइहाँ सोने का हार वार लटके के चाही, सोने चांदी देखा के चाही तब जनबो। आज एक हफ्ता से नी हमरे नकुना का कील टूट गा है, कही थे कि चला सोनारे खिया ओका बदलवाए दियो कि तो जुरवाए दियो, आए, ओका नाई सुनत है, आए, आ हतना बड़ा झुलनी है तो ओका पहिन कर वजे झुलनी झुलाई, झुलनी दिखाई, आए। कि तुहू तो घर मइहाँ रहत ही, तुहू तो देखत ही कि हमार पतोहिया का ओढ़ी, का पहिनी, का ना पहिनी। आज एक हफ्तन से हुअन जात है, तू ना देखत ही कि नकुना के ओकरे कील नाई है, कह दी ओके बनवाए ला, टूट गा है तो का ठीक करा ले ना, नवा ले आवे, ना देखात है का, पैसा ना लाग जाई तब, हाँ, पैसा हुए तब तो जाइए वे, हाँ। जानी थे हम, झूठा उतार के धई दिए होबो, सोची होबो कि एके बहाना लगाए तो बाजारे अजारे जाए मिली तो बढ़िया खुला खर्चा करब, नंगा नहाब, का करे खाए। नाई देखत ही कि सबसे बढ़िया हम ही रही थे, आस पड़ोस का देखी हुए कोई कहिया कि तोसे नीक रहत हुए, तोसे नीक साड़ी धोती पहिनत हुए, आए बताओ हमें। हाँ, देखी थे, देखी थे, हम सबसे बरी जाई थे एकदम से नी, हमसे नीक नीक सबे चमक धमक वाली साड़ी पहिनत ही। उनका आदमी कमात है तब जानत ही नीक नीक पहिने कहिए, नहीं कि एक एक हफ्ता के लिए रखा रहे टुटहा सोचहा। अरे बेटवा के चलते मइहाँ ई, हमरे गटई मइहाँ एक ठो कच्चा धागा ना है, धागा। अपना देखो हे, हतना बड़ा रानी हार पहिने ही हो, हतना बड़ा। आय, हमसे नीक तो तू ही सजी बजी रहत ही। करिया साड़ी पहिनी ही। हाँ, देखो, आजकल के गनवा नाई चला है, वही मेर का सड़िया पहिनी ही। हमसे बाजो ना ज्यादा, कौन गनवा चला है रे, कौन गनवा है? हो टुकली लइबा, बिंदी लइबा, कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, हाँ, सड़िया करियई के लाई। जवनकिन से ज्यादा तो बुढ़िया मैचिंग लगाए लगाए पहिनत ही आजकल तो, मैचिंग लगाए लगाए। अपना एक्का सिंगार पटार कमी ना रहा इनके बूढ़ा के, आए? चार चार जदन तो चुड़िया पहिने ही, पतुआ के हाथ डुंडा है, डुंडा है। सोचेन बजारे जाबे तो कुछ नाहीं तो दुइ दुइ दर्जन चुड़िया पहिन आइब, एक्का चुड़िया नाहीं रह गा हमरे हाथे में कि एक्का चुड़िया पहिन लिए। हाँ, अपना देखो, मार झारे ही। मनई देखत होई तो कहत होई, "हे लियो, का पतोहिया से नीक त ससुइया ही हो।" हाँ, बताओ ले हाल। आजकल के जमाना ऐसा है कि सास थोड़े नम रहे तब चल जात है, आ पतुआ का नाम है, सज बज के रहे तो कहिए, "हाँ, चलो फलाने पतोहिया बहुत सुंदर ही।" आ हियाँ पता लागत फलाने पतोहिया तो नौकरानी बनी ही, नौकरानी। हमसे नीक तो बुढ़िया पहिन टहिन के घूमत ही। अच्छा ठीक है, तुम्हें धोतिया चाही ना, तो कहा तो दो चार ठो धोतिया ले आई दी, एक दर्जन चुड़िया ले आई दी। हाँ, हम धोतिया कपड़ा लत्ता खातिर तो मरी जाइत है, हमें धोती कपड़ा लत्ता बिल्कुल ना चाही, कुछ ना चाही, हमें मान सम्मान चाही बस। कैसन मान सम्मान तुम्हें अब नाहीं मिलत है, के तुम्हें गोदहा उठाए के पीटत है? के पीटत का है? हाँ, जब पिटिहैं तब मान सम्मान मिली, ना पिटिहैं तो ना मान सम्मान मिली। हाँ, जहाँ जौने गली कुच्चा में यहाँ चली जा, हे देखा, हे मोटका आइ गई, मोटका भतरा तो सुकटवा, उ सुकटवा, हाँ, हड्डिहवा, यार हर गली में यहाँ परा है, उनके घरे बैठा, उनके घरे वल्ला है, हे पियक्कड़वा का मर्दा, वाह, का नाम है, पियक्कड़वा का मने वाह, ओका मेहररुआ वाह जाती है, यस वस उल्टा सीधा बात करिहैं सब जने, तो हमरे इज्जत पे हम बात नाहीं बनी आवत है। दूसरी हम नजर नीचे कइके हमें चलक परत है गली मोहल्ला में, यहाँ जौने भगवती गड़ौने के पी के चल दियत है। चलो हमें ना समझाओ ज्यादा, आजकल के टाइम में यहाँ के नाय पियत है, के नाय खात है, बताओ हमें ई, हैं? बस तोहरे घतन नाय है कि नट्टी फाड़ चिल्लाए कि हमार मनवा यस करत है, हमार मनवा बस करत है। पियत खात है ना, कहूँ तुम्हें मारत पीटत तो नाय है कि लथिया लथिया मारत है दूसरन घतन। अब तू तो उहे चाहत ही कि बस वह बाकिया है कि अब हमें लथिया लथिया ये घरे वह घरे मारे, और का? हमहू इतना ना समझ नाई हन, सभे पियत खात है, आय? कोई के छिप जात है, कोई के छप जात है, वह हाल हमरे घर के है। अब तू पी के खा के आवत है, तो एकर मतलब का है तुहे, आय? कि आओ तो बर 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 लगाए रहा, चार गाँव सुनाओ, चिल्लाओ कि हम आज पी के आए न, खाए के आए न, आय? आओ अपन चुपाई मार के वले जाओ, पी के खा के आए हो तो। हमसे जौन बोलिहैं, हमसे जौन लड़ाई झगड़ा करिहैं, वो तो करबे करिहैं, अड़ोसे पड़ोसे गरेइहैं, उन्हू सबसे लड़ाई झगड़ा होइ जाए, बलबलइहैं, आय, पी खाए के। अच्छा ठीक है, लाओ हम सब्जी काटी थे, जाओ न हियर लाओ। आय, हम उन्हें तब समझाई था गोदहा उठाई के। इस चक्कुइया आज उन्हें भोंकिन दिया उनके पटावा में, ये बहुत कच्चा किया है जीव। हाँ, अब हम मेहरारू होके चली उन्हें गली गली हियरी, आय, नदी गड़ो कहिया। यस मर्दे कहिया तो फूंक दिए जेरी जाए, हाँ, नहीं तो अचकत मचकत चार कान्हे चला जाए। एस मर्द तो हुए और ना हुए बराबर है, हाँ, नहीं तो जीव जराए है जीव एकदम से नी। अब का करी हमहू, पतोहिया के सामने तो रिसिया गुसियाई लेत है। हाँ, नहीं तो बेचारी हमार पतोहिया बहुत सीधी, बहुत अच्छी, बहुत समझदार ही। अब का करी हम, एकदम हम अपने लड़का से नी एकदम से कचाए गए हैं, तो ऊ काहे न कचाए जाए। कौनो मेरे छुपाए उपाए के शादी बियाह कर दिहन, चलो, का नाम है, हमार लड़का सुधर जाई, पर ऊ हैया भगवती सूंघ ले जाए ओका, नाई सुधरी कब्बो। हाँ, सोचन शादी बियाह कराए दिया तो सुधर जाई, पर यक्को लवा लछ नाई है सुधरे कहिया कि सुधर जाए। का करी, कुछ समझ में ना आवत है। वह दारू, वह दारू, वह दारू, संझा सुबेर दारू, दारू, दारू। कौनो नशा नाई बाकी है कि कौनो नशा बाकी हुआ? सिगरेट, बीड़ी, जर्दा, तमाकू, सब चीज चलत है चोरी चोरी। आए, हमरे सामने तो कब्बो ना, बस वह दरुइया पी के आवत है, हर हर उल्टत पुल्टत है। यह मना करत है कि का कर दी अब, का बताई अब हम, हमारे एकदम से दिमाग पंचर होइगा है। पी ले, पी ले, ओ मर जाने, पी ले, पी ले, ओ मर राजा। धुन, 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 धुन। ए, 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 पैंडल मारा। धुन, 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 धुन। ए, धुन, हट जाओ, हट जाओ, बहन जी, हट जाओ, हट जाओ, नहीं लड़ जाएगा, फिर मत बोलना। ए, धुन, धुन, धुन। तुम्हें समझाया था ना बहन जी, मैं दिल जाऊंगा। ए, धुन, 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 धुन। ए मैडम जी, अब साइड हो जाओ ना, अब्बे कहबो हमें छेड़ दिहिन। हमार तेल खतम होइगा। पी, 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 साइड हो जा, साइड। इन नदिया गाड़ा नहीं कहिया भगवती सूंघ ले जहिया पड़ा है। या देखो ई, देखो ई। इनसे तो बियाह शादी कइके हमार जिंदगी खराब होइगा, आय? बियाह कइके। ए हो हे। जवन यहाँ से वहाँ उल्टक पलटा करत हो ना, ई जौन लठिया पर है ना, गड़िया में हली जाई, हले। अरे भौजी तू। भौजी? अरे हमार पड़ोसन, हमार करेजा, तू आइ गयो। हमें पता रहा तू हमरे बिना ना रहि पइबो। तुहैं शायद पता नाई है, हम जब तोहरे मुहारे द्वारे से निकल रहे ना, अपने घर से छोट छोट बहाना लेके, कितना आनंद आवत रहा तुहैं देख के। आ तुहैं एक बात बताई, जौने दिन ना तू हमें चुम्मा देबो ना, सारा जान जिगर सब कुछ लुटाई देब तोहरे ऊपर। अच्छा, अच्छा। एका भगवती सोह ले जाए, ई नशा मा है। एका आज कुल पोल पट्टी खोलवाए लेत है। हाँ, भौजी बन बन के, रोको, रोको। एकदम जौन दारू पी के एकदम से धुत है ना ये दारू के नशा में, यहाँ आज सब कबुलवाए, अब रुको तो। हाँ, तो बताओ देवर राजा अपने दिलवा के हलिया। हाँ भौजी, तोसे का छुपाई, का बताई? ओ, तुहैं तो हम बहुत दिन से चाहित है, बहुत दिन से। अरे देवर जी, हम तो ई सोचित है ना, तू का हमें चाहबो? तोहरे तो खुद ही एक ठो मेहरारू हुई, तू का चाहबो कि हमें, हैं? भाग भौजी, ओकर नाम ना लियो, ठीक है, छिनारिन के, मोट भैंस के। का बताई तुसे, वो हाथी घत खुदा ही हमरे ऊपर चढ़ जात ही, तो ऐसा लागत हमार परान सुटुक जाए, परान। का कहो देवर जी? अरे भौजी, हम कहन कि जवन ई, का नाम है, जवन तू ही ना, वो पूरे दुनिया में ना है वो चीज, हाँ। अच्छा, अच्छा। हे भौजी, एक ठो चुम्मा दे दिया। ठीक है देवर जी, रुको, ई लियो। नीक है? अरे भौजी, बहुत मुलायम है। इसे भौजी हमार हाथ पकड़े रहो, छोड़े ना कब्बो जिंदगी मा। हम तुहैं बहुत चाहित है, हाँ। चल झूठा, इतना हमें चाहत है तो हमें अपने घरे काहे नहीं ले जात हो? भौजी, यह तो मजबूरी है कि वैसी चकिया घतन मोटकी भैंसिया ही कवन मेर तुहैं ले जाई आए, बहुत डर लागत है। अच्छा, एक बात बताओ देवर जी, ऐसे हमार हाथ पकड़ के का ये से पहले भी तू हमरे साथे कुछ किया है, चुम्मा उम्मा लिया है? बे भौजी, तू जवन बात कह दिहु, रोज तुहैं देख के बस चांस मार के चला जात रहन, कब्बो लपकतो नाई रहियो। अच्छा, अच्छा। एक बात बताई भौजी, जब तू असरवा मइहाँ खड़ी रहियो, तोहार छपरवा छावे आएन ना, तो ऐसे लप से नहीं पकड़ लिहन ना, कहना भौजी, भौजी गलती से पकड़ लिहन, वैसे अभी कब्बो नाई पकड़न, हम तो अपने मोटकी भैंसियो नाई पकड़न है पिछावा से नहीं ऐसे। अच्छा, अच्छा। अच्छा, हमें ई बताओ, करवा चौथिया मइहाँ कहाँ रहे? तहार मेहररुआ यहाँ वहाँ गली गली में हेरत रही, आय? कहाँ पी के परा रहे हो? जाओ भौजी, तुही एकदम बात कह दियो, तोहरे लगत रहन। वो जौन चुड़ियवा लाग दिया ना, लाल लाल सड़िया, और का नाम है, अब सैंडलिया, याद नाई है का तोहरे? अरे, वो दिना कैसे हम भुलाब? अच्छा, अच्छा, याद है, हमें सब याद है। चलो, अब हाथ पकड़ लियो है, अब आओ पीछे हमरे गड़िया बैठा, अब चला जाए, हेलमेट वेलमेट लगाई लीत है हम, धुन धुन कई कई। अरे, तहार कहाँ गड़िया है जौन बैठी? अरे, या पीछा भौजी, या गड़िया तो है हमार, बैठा, आओ, आया। अच्छा, गड़िया बैठी, गड़िया कौन बैठ के चलाइबो? ऐसे? ए, चला बजारे तुहैं लेके साड़ी वाड़ी, मिठाई उठाई, सब कुछ देवाई दिया बात, तुहैं बैठा चलाओ। अब भौजी बताई, जब तक तुहैं हम दिना भरन चार चक्कर देख नाई लीत है, जब तक तो हम खाबे नाई करीत है, हमरे भूखिया नाई लागत है। हाँ, तू कहूँ नैहरे वैहरे चली जात है तो समझ ले, उस दिन हमार उपास रहत है, उपास। और का नाव है, हमार मेहरारू भैंस गतन भौं भौं, हाथी गतन चिल्लात रही, हम सुनबे नाई करीत, हम खाते नाई हन। हमरे लिए तू भगवान ही हो, भगवान। जब तक तुहैं दर्शन नाई कइ लीत है तहार, जब तक तो हमें कुछ अच्छा ही नाई लागत है, बस। अच्छा, ये बताओ देवर जी, रतिया भर तू कहाँ रहत हौ? मेहरारू तहार बैठ के दुआरे देखित है, इंतजार करा करत ही, कहाँ रहत हौ रात रात भर, है? तू हो भौजी, बेइज्जती कइ दिया थी हमारा। तोहरन लगा रहित है ऐसा करम चपत कर, और कहत ही कहाँ रहित है? ओका मोटकी भैंसे हथिया का यहाँ इंतजार करे दिया करे, ओकरे लगे कवन रह के मजा जौन तहरे लगे है। पिछड़ा भुलाई गई, जौन खरहिया गाजा है, वही तो मिला जात है। अरे भौजी, हथवा काहे छोड़ा ली, पकड़ो तो। अच्छा, अच्छा, पकड़ित है। और चलित है, उन्हों भतारा काटी कहिया बताइत है, जौन, हाँ, दूसरे के मर्दे पहिया डोरा डालत ही। शरम लाज है ये ना, चार चार बच्चा के महतारी है, उनके भतारो कहिया बताइत है, कहीं नहीं सुखी नहीं दे पावत है, न सुख रख नहीं पावत है, सुख चैन, जौन चली ही दूसरे के भतार पहिया डोरा डालत ही, भतार काटो कहिया। हे भौजी, hello, Pepsi P लियो। हाँ, कोका कोला, कोका कोला। आगे मेरे पीछे मेरे 15, 18, 16, आगे मेरे 15, 16। ए ससुरी, गाना ही ना आवत, दूसर गाई तो डुन डुन। ओ सांवली सलोनी, अदाएँ मंद मोहनी, तेरे जैसी ब्यूटी किसी की नहीं होनी। आजा घट घट में पी लूं कोका कोला तो, कोका कोला तो। ना समझ तू कोका कोला, मैं तो हूँ जहर की बोतल। हाँ, मेरा तो एक सिप ही काफी, ऊपर जाने को ही तो। हाँ, रुकना मना है, झुकना मना है, आजा तू मुझे पी ले कोका कोला तो, कोका कोला तो। अरे हमार भौजी हम्मे कहती गाना गावती, एतना नशा है तोहरे अंदर। काहे देवर जी, जब तू हमरे खत्ती गाना गाय सकत है, तो का हम नाय गाय सकित है? एक बार तू हमें पी के तो देखो, परलोक सिधारे देबो, परलोक के सैर करबो। हाँ तू मेरी, तू मेरी, हाँ दिल की प्यास बुझाना, हाँ तू मेरी, हाँ मेरी, हाँ दिन की थकन बुझाना, दिन की थकन मिटाना, कोका कोला, 16 16 दो। तब हेलो जानू, पी लियो कोका कोला। हाँ धरो, अब्बा पीत है। अरे हमें लागत है तू रिसियात ही हो, का नाव है, काहे का गलत होइगा का कुछ? कि हमें ज्यादा नशा चढ़ गा है, यही से नहीं गुस्सा गुस्सा वाला मुंह देखात है तार। लागत है हमार रिसिया वाला चेहरवा इन्हें देखाए लग, मगर ई पहचान में ना आवत है मेहरारू है कि भौजाई होई, हैं? रुको तू अब्बे आओ, तुम्हें हम तार कबलवाई थे जितना तू अम्मन में भरे हो पटली बनाए, हैं? हाँ, अब कुछ कुछ लागत है, ठीक है। इस तो हम कहत रहन कि दोनों जने हमरे सब साथे रहिब, तब दोनों जने मिलके आधा आधा पेप्सी पिया जाई, ऐसे के कैसे। अच्छा, अच्छा, चिहन चिन्ह, नहीं तो तार हथवा हुए भौजी। हाँ, ई हथवा से कहना हमें बहुत चुम्मा दिए के मन करत है कि तुम्हें एक ठो चुम्मा दे दी। फिर शुभ काम में देरी का है भौजी। हेलो, चुम्मा मिला? अरे रे रे रे, हम मार डारी, मार डारी। ये हमार गवा में रलवा मार डारी भौजी, ये मार डारी रे दादा रे दादा। हमार हेलमेट, हेलमेट सब गिराए दिन। हम तार भौजाई है कि तार मेहरारू है, या? बताओ, बताओ। हम जानी था तू हमार भौजी है, भौजी है। अरे। अगर तहार ये हालत रहा, ऐसन करबो हमरे साथ है ना, तो हम तुम्हें छोड़ के चली जाबे, हाँ। सब जानी थे, हम सब जानी थे। जैसे कलुआ के बियाहे में मेकअप कियो रहा ना, हमरे मेहरारू जतन लाग रही हो, ऐसे तू आज फिर लागत ही। हम नहीं चीनी देखा तू, हैं? तू खाना वाना इतना स्वाद बनावत ही ना, हमरे मोटकी भैंसिया से भी ज्यादा। और जोन मटरिया पीस के बनावत ही, का बनावत ही? अच्छा, कचौड़ी। हाँ, कचौड़ी ना। तू तो बहुत नीक बनावत ही भौजी, बहुत नीक। मुआ। और जौने दिन तो छौंका थी, महक महक मसाला महकत है, समझ ले, दिन तो महकिया से पेट भरेगा। आहा, अरे दादा, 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 लड़ गए, लड़ गए भैया, लड़ गए, लड़ गए, हमार गड़िया लड़ गई। एक्सीडेंट होई गया, मर गए, मर गए, मर गए, मर गए। हे नदिया गौड़ा ने कह हरियन तक, तक, तहारा भूत हम उतार के है, उतरा कि ना उतरा, हैं? उतरा कि ना उतरा? सही बताओ हमें, वो भतरा काटी में ऐसन का देखे जौन लुभाए गए हैं, जौन हमरे मइहाँ नाई है, हम सुंदर नाई हन, नीक नाई हन। अब का बताई, पातर चीतर चिरियवा हमार, बहुत नीक ही उ, बहुत नीक ही। ओका देखे हमर मन डोले, हमर तन डोले। एक तो उ मोटरसाइकिल पे हमरे बैठा थी, तो हमार मोटरसाइकिल का गाड़ी ऐसा पंचर होई जात है, तू बैठबा, तो भुर्र भुर्र उड़ी। चलो ठीक है, तब यह बात है, चलो हमें बैठाओ मोटरसाइकिल पे, ले चलो घरे। काहे ना, काहे ना, चलो बैठो, बैठो। हेलमेटवा लगा ले बन, हेलमेटवा। चलो, चलो, बैठ गए हम, चलो, चलो। अरे, टूट के करी है। अरे, दादा रे, दादा, दादा, उतर, उतर, उतर। अरे दादा रे दादा, एकरे हवा पकड़े के चक्कर में हमन हाथ गोड़ टूट जाए दादा रे दादा। हाय रे, करिया टूट गए दादा रे। ई तो हम जैसे बुझात है कि हमार मेहररुआ मटकी बैठ गई रही हमरे ऊपर। आहाहाहा, ऐसे ना बैठे खाए यार, हम बताए थे वही मेर बैठे खाए। अरे भौजाई जल्दी आओ, अब बैठे हुई, काहे देर करत हियो? ढुम, ढुम, ढुम। हे भगवान, अब सी ना बैठा तब का होई? अब सी बैठी थे फिर से, कहूँ टूट ना जाए करिहैया हमार दादा। हाँ, यही बहाने ले चली घरा कौनो मेरे, इन्हें तब बताई थे। ये तो गिरते परत है, इनके साथे साथे हमें लागत है जौन हमार बचा कुचा पुर्जा है, सब हो ढील होई जाई, ओमा कोमा मइहाँ चली जा, बस बिलाई गयन दादा हम तो अब इनके चक्कर मा। हे दयू, कहाँ फंस फंसायो हम्मै तू। ड्रुम, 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 बैठा ही, ड्रुम, ड्रुम, ड्रुम। अरे मैया, गजब है, घर दुआर मिला नहीं, हे ही खेत खलिहान मइहाँ कस चपका बैठा है। मोटकी जिज्जी भले हैं, देखो बेशर्मी का हद होवत है। अब बहिनी, यह जगह मिला है तोहरे दुनो जन का रोमांस करे का इहाँ? बहिनी, यस काहे समझत ही, आए बताओ ले हाल छोटका, अतना नाई हमरे आग लागा कि इन्हें हम खेत खलिहान मइहाँ लेके परी रही। देखत ही, देखत ही, कई बोतल परा है ऐसी, पी के कहैया भगवती सोंग ले जाए, केस नदिया गाड़ा आए, बौरान है। आए का करी, हम परेशान होइ गए हैं 2 घंटा से नी, कब से कही था चलो घरे, चलो घरे, तो के जानी का का बकत है। ई देखो, ई देखो हथिया कहिया, हिया पीछे पीछे लागे, पीछे आए रहत ही। जब देखो, जब हम कहूँ निकरी थे, कहूँ आई जाई थे, हिया आए के टांग अड़ावे। कहो बड़की जिज्जी, तो इनका भौजी हुआ? दार काटो नहीं का आई है ऐसी बड़की जिज्जी करत हियो? आय बड़की जिज्जी, आय बताओ, ई निमोना ले लेके हमरे भतारे के लगा चपकी रहत रही, आ करवा चौथ पइया का करा रही, रोमांस करा रही, साड़ी कपड़ा लत्ता खरीदियावत ही हमरे भतारे से नी आय, तोहार तो हम झोंटा पकड़ के ना 10 पटकनी पटकब चली जाव ऐसी से नी। हे भौजी, हाँ, हेलमेटवा उठाओ हमार, आओ चली। गड़िया के चबिया उबिया लगाओ, चला जाए, बजारे घूमि आवा जाए। ई नदिया गाड़ा आज पीका कुल बकुरत है, बकुरत है, कुल आज उगलत है, हाँ, कुल जान गए ना तहार सबका हम गुलछर्रा रोमांस वोमांस, आए। एका हवा पकड़े कहिया ई, इहो नाई जानत है कि का हम बोली थे, केकरे सामने बोली थे, आए। और जब दरिया नसवा उतरी, तब का हाल करी हमार मेहररुआ मोटकी हथिया, आए। अब ये बकुर बकुर जौन बकरत है ये, बताओ, ई हम्मे उन्हें पहचाने नाई है उनका। ओ कहाँ मोट भैंस गतन ही इतना, हम पातर चीतर, इन्हें पता नाई लागत है। ये काल हम्मे मिले तब इन्हें बताई, नशा उतरे दियो अबही। इधर ये का फुसफुसाती, इधर ये देखो, इधर ये, हे, हे, हे भतार काटो। अरे सिर्फ बकवरिये पूछत ही, चुम्मा नाई दियो रहा, हैं? करवा चौथिया वाले चुम्मा। P, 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 P.